केसिया भी झार लेनी, पहने नी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा संवारी। त एगो पिछवा से हो जाता चूक राजा जी, लगाई दीही, लगाई दी बिलौजिया के हुक राजा जी, लगाई दी बिलौजिया के हुक बूढ़ा जी। हाँ? केसिया भी झार लेनी, पहने नी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा संवारी। त एगो हो जाता पीछा से चूक अम्मा जी, लगाई दी, लगाई दी बिलौजिया के हुक अम्मा जी। अरे हे हीरोइन, जब देखा तब रीलिये बनावत ही रहत ही। का आय बूढ़ा, दिन भर बैठ के इहे रीलिये बनौबू कि कुछ औरो काम करबू? का करी बूढ़ा, कवन टहल करे के बा? हमही देखाई थी तुमका। हम जात हई बाजारे सब्जी वब्जी लावे। अच्छा तब गहूँ धोए के फैलाए देहे हई, अब जाए उतारी लाए, नहीं चिरई उरई छीट देइहैं। बुढ़ंचा नाही तब, जब कहूँ जाए लगिहैं त सारा काम हमहिन का बताए चली जइहैं, जैसे हमहिन ये घर मा हई, हमहिन देखाई थी इनका। और केहू नाई न कि वका बताए दिए, जब देखा तब हमहिन का अरहवा करिहैं, एका कई डरायु, वका कई डरायु। वहू ना फुहू उतारे जाब, जेकर मन कहे उतारे, ना वही पारा रहे, चिरई छीटे चाहे कौआ। हाँ? अकेले हमही नाई खाइत कि हमही करबै। छोटकी से तो कहे हई, लेकिन हमार जियरा डेरातई बा, कहूँ रील उल बनावे चक्कर में उ भुलाई गए, तो गहूँ नास होई जाए वही छते परे परे। लावा एकदम बड़की का चेताई दी। बड़की, ए बड़की! का आय अम्मा? ए दुलहिन, हम जात हई बाजारे, जाई तिनची हरियर सब्जी उब्जी लेहे आई। अच्छा तब गहूँ फैलाए दे हई धोए के, तिनची तेरज कई के उतार लिहियो। सुनत हयू कि नाय सुनत हयू? हाँ सुनत हई बूढ़ा, का कनवा के बहिरी नाय है। हाँ तो हम जात हई, तिनची तेरज कई के उतार लिहियो। बुढ़ंचा नाही तब, जब देखा तब बड़की करहवा करिहे, बड़की ई कई डरा, बड़की ऊ कई डरा, बड़की हियाँ कइले, बड़की हुआँ कइले। बड़की इनका देखात है, और केहू इनका घर मा नाय देखात है। जतने करी थी वतने हमरे पाछे परी रहत ही बूढ़ा। छोटकी के नाय कह पउतिन, दिन भर वही घर मा बैठ के रील बनावत है, कहूँ यहर मटकत है, कहूँ वहर मटकत है। ओका नाय कह के जाए पाई, हमहिन से आज कहीं गोहूँ उतारी लिहो, गोहूँ नाय फोहूँ उतारी लिहो। ये हमका नाय बनावे के बरबटी फोटी, जेका बनावे के होई जाए के उतारे। हाँ? अरे माई रे माई, लागत बा बड़ी जोर आन्ही आवत बा, कहूँ हमार कुल कपड़वा ना उड़ी जाए, जाए जल्दी से उतारी लाई। अरे बापा रे, ई छोटकी कहाँ जाती बा दौरी दौरी? जाई देखी तो। अरे मोरी मैया हो, हे देखा, एतना जोर बादर घेरे बा, और ढेर कपड़ा छांटे है नई नई आपन साड़ी वाड़ी। जाई हाली से उतारी लाई, ना कुल कपड़वा भीज जाए, और कहूँ आन्ही वान्ही आए गए तो कुल उड़ी जाए। हाँ? लिया, आपन कपड़ा कुल उतारी लाए, और सबके चाहे भीजे चाहे बरी जाए। बड़ा तेज आन्ही पानी आवत बा बहिनी, अच्छा भा आपन कुल कपड़ा उतार लिहन, ना अब्बे कुल उड़िन जाते। ले चली धई दी कोठारी में। अब फूंका परे जाए, भगवान अंधियारी करत है। दिन भर नाय बरसी पाए, और जैसे हम बाजारी गए तैसे गमगमावे लागे। अच्छा भा अपने पतोहियन का चेताई के गए रहन कि गोहूँ उतार लिहो, नाय हमार गोहूँ भीज के नास होई जात। इतना मेहनत से धोए रहन। चला, जवन हमका खरीदे के रहा, तवन हम बाजारी से खरीद लाएन, ना दुई चार रोज जाए का मौका ना मिले यही बरखा में। दुलहिन, ए दुलहिन! लागत बा बूढ़ा आई गई का? का है अम्मा, आई गई बजरिया से? हाँ, हम आई गएन बजरिया से। बरसे लाग रही, हम भीज गएन। उ तब कहा, यह झरवा आड़ लीस रहे, एकदम से भीजिन जाई। हाँ ना लिया, यही झरवा में सब्जी लाए है। करैला बा 1 किलो, 1 किलो भिंडी बाटे, और लौकी लाए आई है एक ठो, कोहड़ा बा, और 2 किलो दाल बा। ले जा कुल धइ लिया आपन बनायो। अच्छा हे दुलहिन, गोहूँ तो उतारेन होबू ना जवन छता फैलाए रहेन? कवन गोहूँ? गोहूँ आवत हम ना उतारे है अम्मा, कि जान बड़की दीदी उतारे हुए। बड़की उतारी हुए? हाँ, कि जान उहे उतारे हुए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। ओ देखा, बुढ़िया आई के बजरिया से का? लागत बा चाट वाट लाए हैं का, तबे बलावती है खाए ताए। अरे बूढ़ा, वहरिया कहाँ झांकती है? हम यहरिया खड़ी है। करे बड़की, गोहूँ जौन फैलाए रहन छाता पे उतार के लाए है? गोहूँ, गोहूँ छोटकी उतारे होए। करे, ई का? छोटकी कहत बिया बड़का उतारे होइहैं, आ तू कहत यह छोटका उतारे होइहैं। का रे छोटकी, उतारे नाहीं है ते गोहूँ? ओ छोटका, उतार नाहीं पाई गोहूँ, कहाँ रही हो? अच्छा, कहाँ गई रहन है? आ तू कहाँ गई रही हो? सऊदिया गई रही हो? काहे ना तू उतारी हो? करे, हम बड़ी होई तो ते रखबू। कहो बूढ़ा, ई बतावा, दुआरे मुहारे गोरू बांधा रहे, कोयर पाती धरा रहा, कंडी उपरी परा रहा, लकड़ी परी रही, वका कुल हम उठावे लागल है। जैसे पानी बरसे लाग तैसे निकरन तुरंत। सारा हम कुल धरना उठौना करे लागन है। तैये ना गोहूँ उतार पावती रहिनी, कौन लड़िया ढकेलत रही घरा में? अरे मोरी मैया रे मैया रे, मोरे बापा, ई दशा देखा हमरे नानिन का। का रे, देखत है दुआरे तोन्हन का कपड़ा उपड़ा कुछ नाई टांगा बा, कपड़ा तो उतार लिहू दोनों जनी दन्न से। अब गोहुआ उतारे ताई ना इस ख्याल रहा। हे अम्मा, जब ई छोटका कह के गए रहू तनका उतारे चाहत रहा ना गोहुआ, काहे ना उतारी? हम ही रोटी खाई थी, हमका कह के गए रही नी, तू ना उतार पावती रही हू, काव करती रही हू? कौन लकड़ी धरती रही नी? लकड़ी उकड़ी दुआरे रहबे नाई किहिसी। और गोहुआ ना उतारी पाई नी, काहे ना उतारी? ये बड़ी हुआ तो का इनका ना देखक चाही कि का भीजत बा, का ना भीजत बा? हाँ, हाँ, हमरन कुल गर्जी बा, हमही गोरू बछरू बांधी, हमही दुआर मोहार रखाई, हमही कुल चीज का ध्यान रखी। बाकी तू केवाड़ा बंद कइके वह टीवी देखा, मोबाइल चलावा। पाइ गए हू एक ठो नोखन टीवी आ मोबाइल, तो दिन भर वही रील बनावा घर में वल्ले वल्ले। कोठरी में घुसर के वल्ले वल्ले टीवी देखा दिन भर। तोरे माई दादा जुहाबे नाई किस कि तुहका दइ दिए टीवी और मोबाइल बैठ के देखा। तो हमें का देख के जरत है? हमार माई दादा देहे हैं तो का हम देखबो न करब? ए, छोटी हो तो छोटी खान रहा। माई दादा हमार चाहे देहे हुए चाहे ना देहे हुए, तोहरे काहे लागे? तू पाए हो तो देखा, देखब तो है ये। हे, यहाँ लखा दोनों जनी, चाहे केहू छोट हुए, चाहे केहू हुए केहू बड़ा, जेके जवन फर्ज हुए तवन करत जा दोनों जनी। आ ई बतावा तोहरे दोनों जनी, दू दू जनी यही घर में बैठी यहाँ और छते पर के गोहूँ भीज गा। कवन रिगिरिया? ई कवन रिगिरिया? बतावा दोनों जनी हमका। हमका ना बोला बूढ़ा, जाने कि नाय? हम जानी बड़की दीदी उतारे हुई हैं, तबे हम ना गयन हैं। हाँ, अब कुल झाप हमरे ऊपर ओढ़ाई दिया। हमहू तो जानत रहन छोटका उतारे हैं, वही में अपन भुलाई गयन। हाँ, हाँ, तोहरे दोनों जनी न भीजी है, और न तोहरे दोनों जनी कपड़ा भीजबा, और न दोनों जनी खाए के भूला, न ओढ़े पहिरे के भूला, बस खाली गोहुआ उतारे के भुलाई गई। ए अम्मा, हमका ना ज्यादा बोला, जब हम अकेले रहन तो हम कुल कई लेत रहन, घरहू कई लेत रहन, बहरहू कई लेत रहन। हाँ तो अब काहे नाय करतू? कई लिया करा, घरहू कई लिया करा, बहरहू कई लिया करा, इसका जाना अकेले है। हे छोटका हे, ज्यादा चिबिर चिबिर ना बोला, ऐसे कैसे होए? अकेले काहे कई लेई है? खात यहाँ दोनों जनी तो काहे का अकेले कई लेई है? हाँ तो का करी, हमहिन का बोलबू बूढ़ा, इनका ना बोल पाऊबू। गैन हमरे लड़कन का ढेर के कपड़ा रहा उतारे का, नीन नीन चड्ढी वड्ढी रही, उतारे में देरी होई गई तो इनका ना चाही कि जाए गोहूँ उतार लिए। जब बूढ़ा तुमका कहि के गए रहिन गोहूँ उतार लियो, तो काहे ना उतारी? हाँ तो हम भुलाई गए रहन, वही द्वारा ना उतारन, ना उतारब। बतावा, इनका रोटी बनावे के रहत है तबो ना इनके सुधि रहत कि हाँ हमें गोहूँ उतारे के बा। हम तो रोटी खाबो ना करे, तुहे भाते खाई थी। हाँ, भाते खात, उहे भाते खायु। बतावा, इतना इनके सब जनी के मगर मस्ती होई गए बा, छते पर के गोहूँ सारा भीग गवा, बह गवा। ए बूढ़ा, जे चार चार रोटी खात है संझवा, सबेरवा, दोपहरवा, वही से कहा, हमका ना कहियो। हाँ, हमही खाई थी चार चार रोटी, तोहरे पेटे में तो ताला मारा बाय। हाँ, और का ताला मारे बाय। देखा, चिल्ला कह दिया, तेनके दूना दून जोर होई जात है, और टहल करे ताई नाई जोर रहत। ए, बस करा, अब जौन हुए के रहा तवन होई गवा, बाजा ना दूनो जनी। लेकिन आज से दूनो जनी ख्याल कई लिया, कौनो भी काम रहे दूनो जनी मिलजुल के कई लिया की। तू छोटी है तो घर का काम संभारी लिया करा, मैं बड़ी है तो बहरे काम देख लिया करे। और यस केहे काम ना चले, आज तो हम छोड़ दिया था, लेकिन आज के बाद यस काम अगर किहू दूनो जनी, तब भलमानसी बिगड़िन जाए। आज की नाय भा कहियो, तो दूनो जनी में से एक्को जनी घर में ना रहे दिया। कैसे ना रहे दिया घर में बूढ़ा? फालतू जवाबदारी ना किहो, बहुत तोहार मुँह चलत है। हाँ, देखत तो हई अम्मा, फटाके जवाब दीही। हाँ, हाँ, तू तो दूध के धोई है, तू ना जवाब देती। हमें जबान लड़ाई थी, तू ना जबान लड़ाऊ तू। भतार काटियो, बाजक ताई एकदम कड़ाकुल होई गए हैं, बाजक ताई ना भुलाती। अब एक ठो टहल बताए गए रहे, ओका ना कह पाई, ओका भुलाए भुलाए गए रहे। हम जात हई, आ दूनो जनी सहूर से रहा। का जानी कहाँ कंकालिन भतार काटिन आए के हमरे नाले परि गइन। कंकालिन वंकालिन न बनाए, बूढ़ा बताए दिया थई, हाँ। एक जनी बैठी रहथिन छोटे अस, हाथी अस, भैंसी अस, उनका ना कही है, हमइन का कही है। हे, टिटिहरी अस जवन है ना, उठाए बहाव जाए गड़ाई है परबू, हाँ। ज्यादा हमका मटकी वटकी कहबू त। उखड़ परा भतार काटे, काटी मरा यही हम जात हई। हमका बहाई देबू त हमहू तुमका बहाई देबै। ऐसे कमजोरी ना जाने हम। उठाए पउबू, हमका उठाए पउबू, गड़ाई हम बहाई देई है। ये, ये, ये। ओ ही रे मोरी मैया, देखा भतार काटी के बिराई के चली गए। काहे भाग गई भतार काटो, काहे भाग गई? आवा, हमरे लगा बिरावा त बताई। सुंदर कपड़ा बिना तनवऊ न सोहे, भजन बिना, भजन बिना मनवा न सोहै बहिनी। माई, ए माई। का बा भैया? हने माई, मौसी फोन किहे बा, तैसे बात कराइया बा। बोल। हेलो, हाँ बहिनी। दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और भले है? हाँ हाँ दीदी, भले है। यह आज दिल्ली से पहुँचन घरे, तो हम कहन कि आई तुहू से भेंट भांट कइ ली। अरे बहिनी, चली आओ तू, हमहू बहुत मोहानी है तुहका। अब घूम टहरी जा। चला ठीक बा फिर दीदी, आज ना बिहान सबेरहिन हमरे सब आउब। हम आउब, चिंटू पापा अइहैं, और हमरे देवर है वनहू अइहैं। कही चला भौजी, हमहू घूमि आई तोहरे दीदी खिया। अरे आवा बहिनी आवा, जय मनई मन कहे तय मनई आवा। हमरे घरे खाए और रहे कमी नाई ना। हमार पतोहे बड़ी सपूत यहाँ है, जवन जवन कहबे तवन तवन तोहरे सबका बनाए बनाए खवाइहैं। चला फिर ठीक बा दीदी, फोनवा धरत हई, अब बिहान सबेरे आई थी हमरे सब। ठीक बा बहिनी, धरा। का रे माई, मौसी आए बिहान का? हाँ भैया, आज आई दिल्ली से, बिहान अपने खिया अइहैं। जाए फिर आज हमहू चला जाई नरियागाँव मा, जौने ठंडा वंडा पियावे भर का कमाई लाई कुछ पैसा। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। आवा बूढ़ा, हरदम छोटकी दुलहिन, हरदम। अरे दुलहिन बैठा, बताई। का बा बूढ़ा, बतावा। सुना दुलहिन, बिहान हमार बहिनी आवती है दिल्ली वाली। हाँ, तो का करी हम? का करा तू? अरे बड़कऊ रहिहैं, अपन गोरू बछरू देखिहैं, मुहार दुआर साफ सुथरा कइ लेइहैं, आ तू घर का काम देख लिहो, किचन संभाल लिहो, बढ़िया नीक नीक खाना, अच्छी अच्छी चीज बनाए के हमरे बहिनिया खवाए दिहो। बहुत दिन के बाद हमार बहिनी आवत बा, हम बैठ के तिनची बोलब बतलाब, आ तू बढ़िया बढ़िया आइटम बनाए बनाए हमरे सबका लाई लाई दिया किहो। अच्छा ठीक बा, आ जा, एक तय बलाए रहन, अब बढ़िया से तैयारी कइ लिया, कौनो कमी नाहीं रहे के चाही। हमार बहिनी आवत बा, जाई कुछ सर सामान ले आई। हाँ, जा खरीद लावा बूढ़ा, बढ़िया से बनाई दिया, चारों हाथे खाई लिहू तुहू और तहार बहिनिया। देखी अम्मा, नाई भीड़ जा, तोहरे नुकसान होए, दांतवा झरी जाए। अरे बड़की पतोहिया, भले तय भेटाई गए, हम ही कहत हई ना, जा देखा गोरुन का पानी वानी देखाई दिया, कोयर वोयर खवाई दिया। अब्बे तोहार मौसी वौसी आवती हैं, नात बात अवैया हैं, नात बात अवैया हैं। हाँ हाँ, दिल्ली वाली मौसी तोहार आवती हैं। अच्छा, झिनकू के बप्पा तबे हमसे कहते रहे। हाँ तो जा, नीक के मुहार दुआर बहार के साफ सुथरा कइ लिया, गोबर ओबर हुए तो लीप डरावा, और गोरू वोरून का पानी वानी देखाए के कोयर वोयर खवाए छुट्टी करा। अरे अम्मा, तुहे देखात नाई ना, कब से भैंसी बांधे हई, पानी देखाए दिहन, कोयरो खवाए दिहन, कुल कइ के रेडी किहे हई हम। हाँ, तो जब तू कुल कइ के रेडी कइ ले है, तो जा किचन में तिनची छोटकी को हाथ बटाई लिया, तबे जल्दी जल्दी बन जाए खाना वाना। हम जात हई, कुछ सामान लावे के बाटे, जाई ले आई। बूढ़ा नाही तब, छोटका कोई हवा आवथिन हमार टहल करावे, हमार हाथ बटावे, का करे हम जाई उनका टहल करावे? करे चाहे ना करे, हम आपन टहल कइ के छुट्टी कइ लिहे हई, वह आपन चाहे करे चाहे उखड़ पड़े। महू आपन काम कइ के चलत हई आराम करब, जब बनी जाए तब वही लागे जाब। 24 घंटा घूंघट मा बूढ़ा हो हम रहब ना, मॉडल जुग कइ कनिया हई, इतना सासत सहब ना। ससुर भसुर के आगे परदा मा हमहू लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपने दुल्हा कइ कमाई, लजाई काहे, लजाई काहे? लागत बा छोटकी खाना वाना बने फिट कइ दिहिस का, बड़ी फुरसैते बैठी बा। अरे छोटकी, मौसी आवत यहाँ, नीका नीक बनाए हो अभी, लाव दे नुअन नुअन चीखी का बनाए है, देखी नोना वनवा भले बा कि नाय। का बनाए है, कौन आइटम? जहर बनाए है, खाबू? का रे छोटकी, ऐसे कैसे तै कहत है? और का कही? का हुआ हमार मौसी आवती है कि जवन आवती है खाली हमरे अकेले के मौसी हुए, तोहरा तो मौसी हुए। अरे तो हमका बहिरे कुल टहल करे कहि के गए रही बूढ़ा, भीतरी थोड़ा कहे रही। दुआर बहारन, लीपेन, भैंसी के पानी देखायन, गोबर बहायन, कोयर खवायन गोरुन का। अब का तू खाना वाना बने सकती? एतना एतना मनई खाना बनावे का अकेले हमसे नाय सपरत। हम ना बनाउब बनाउब अकेले। हमरे नाय बनावे आवत कुछ, जाए के बनावा। बियाहवा के पहिलवा तो बहुत बड़ी बड़ी हाँकत रही, वीडियो कॉल बतलाए बतलाए। हमरे फुलकी बनावे आवत, हमरे चाउमीन बनावे आवे, हमरे मोमोज बनावे आवत है, निपुअर बनावे आवे, झटुअर बनावे आवे। अब का होई गवा, कुल भुलाए गयो। बियाहवा होता तोहरे कुल घुसरी गवा। हाँ, हमें खाली मुँह बनावे आवत है, और रील बनावे आवत, और कुछ ना आवत। चुपाई मार के उठा और चल के खाना बनावा। अरे ना बनावे आवत कुछ, हम ना बनाउब। कैसे ना बनाउबू? कल्ले उठा और उठ के चल के खाना बनावा। ओ ही रे मोरी मैया, खाना पीना का अपने ऐसी तैसी में। पहले तू ई बतावा, कैसे तू हमका हाथ लगायो? इतना तोहार हिम्मत मोटका, तू हमका हाथ लगाउबू? लिया मोटका, हमका हाथ लगाउबू? अरे मोरी माई हो, अरे बूढ़ा बचावा। हे, हे, अरे हे नानी, ई काव करती है? हे, हे, अरे हे नानी, ई काव करती है? किहो। अरे मोरी माई रे, अरे बूढ़ा बचावा हो, अरे बूढ़ा बचावा, अरे बापा रे मार डाल दे, मार डाल दे, बूढ़ा बचाइ लिया। अरे भैया हो, अरे बापा हो। अरे ए डाइनिया, अरे छोड़ दे रे, काहे मार डरावत है? अहि रे मोरी मैया, एकदम बौराई गई है एनहन। अब यही मटकाओ, इनका खवाई डाँड़ी बाटे। हाथी अस देह लेहे, वसे मार खाती हैं। उठ के भाग नाई पावती हैं निकल के। उठ के भागब काहे का? इनसे कमजोरी है का? अब ये सुटुक का हव लै लिए, लै लिए अब खाए भर का। अब बोला नानी, अब बोला। हमका मरबू, हमका? तू हमसे ज्यादा ताकतवर होइ गए हऊ। अब तू लिया। ले, ले, तिराही ले। और मरबी हमका? ले, अब तू ले। अरे हमारी माई हो, अरे छोड़ दिया बड़की दीदी, छोड़ दिया। अरे अम्मा बचाओ, कहाँ आयु? नाही, नाही, तू हमसे पंगा लियबू, मोटका से पंगा लियबू। मार मार के तोहार हवा निकाल दिया। अरे छोड़ दे रे मोटकी, छोड़ दे, नाय मरी जाए बेचारी। ओह रे मोरी मैया, एनन भतार काटे अपसम कट मरी जाती हैं। हमका जब मारत रहिन तब नाय सोचिनी कि अब्बे बदे हम हमहू पउबे। दूसरे के सथवा करे के पहिले अपने बारे में सोच लिए के चाही। अरे भाई, करे वतनी बुद्धि नाई ना, माफ कइ दे रे मोटकी, माफ कइ दे, छोड़ दे। आई रे मोरी मैया, मारे हऊ नरक मचाए दे हऊ दूनो जनी। दुई पतोह मिली है दुई लुआ का। छोड़ी ना मोटकवा बही, छोड़ दे, नाई मरी जाए। अरे मोरी माई हो, मार मार के हमार अँखिया वखिया फोड़ दीन मार के देते। अरे मम्मा रे। मम्मी पापा की याद करती हैं, हमका मारत रही त नाय। अच्छा छोड़ दे मोटकी, छोड़ दे, बस कर, बस बहुत होइगा, छोड़ दे अब कहत हई। लिया बूढ़ा, छोड़ तो दिहन, लेकिन दोबारा अगर हमसे लगिहैं ना तो बनाई दिए बेल का नीक के। अरे मैया रे, मोटकी भैंसिया मार देबा। फिर तू उल्टा बोलियो, फिर बोलियो, और दी दू चार ठू। अब की हाथ लगा के देखावा मोटका, मार तोहार तंदिये फूटी जाए। हाँ? अरे हमारी नानी, अबहीं के परी रही चक्कर में मेमियाती रही, फिर तोहरे जोश चढ़ी गा। अब की मारे तो नकुनवा उकुनवा तोहार टूटिन जाए, बहुत जन छरछरानी है। देहि म दम हइये नाई ने, सियर भई है सियर। करे ई बताओ मोटकी, के थुकता है तनन भीड़ा है, काव भा? को बूढ़ा, हमका जेतना काम बताए गई रही हूँ, गोरू बछरू देखे का, कोयर खवावे का, गोबर बहावे का, दुआर मोहार बहारे लीपे का, हम सारा काम आपन कई डराए है। इनका कहे रहे खाना बनावे का, तो वह हमारे के कहन कि जाई देखी खाना वाना बनाए बा कि नाय। आयन देखेन तो बढ़िया गद्दा बिछाए परी रही आराम से, गवनई गावती रही। खाना वाना कुछ नाय बनाए बा। करे तिराही, खाना नाय बनाए है ते? नहीं, इतना इतना मनई खाना हम अकेले ना बनाए पाओ। का हो बूढ़ा, देखे गए रहू तब तो बहुत बहकती रहू, बहुत बड़ी बड़ी बात कही आवती रही। बड़ी नीकी दुलहिन देखे है, बड़ी हट्टी कट्टी बा, बड़ी करतबी बा, खाना वाना 5 मिनट में बनाए के बाहरी कई दे। अब का आवाए? अब देखा ही है करतब, अब मूड़े पर नाचती है सबके। करे छोटकी, एन्हे बिना तू खाना न बनाए पाउबू? हाँ, हम इतना इतना मनई खाना अकेले ना बनाए पाउब, एनहू चले बनवावे। का हियाँ 100-50 मनई खाना बनावे के बा? पाँच छह मनई खाना तुहे बड़ा ढेर पड़ जात बा, ना बने पाउबू? हाँ, हम ना बने पाउब, हम चली बनाई मल में, ये खाई बैठे बैठे खाए जाना थिन भैंसियन खान। भतार काटो ढेर बोलबू तब पे तूरे लागब यही, हाँ। अरे मोरी माई रे, अब दसा देखा। अरे दैया रे दैया, जब देखा तब एनन बाजई लागा थिन। ये भतार काटो लिया, लिया, फिर लगबू हमसे, और बाजबू, लिया, बहुत तुम मन बढ़ाई गए हो, बहुत तोहरे बात कहीं आवत है, मारे है अत्ती मचाए दे हो, हमार पटियाई करबू। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे। अरे सुन, सुन, अरे रहाई दे माराई का। अरे रे रे मोरे, मोरे बप्पा, ई एकदम अत्ती मचाए दे हैं यहाँ दुइनो। छोड़ दे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे, रहाई दे। अरे रमाई हो, यो भतार काटी बौराई गई बा। हट जा बूढ़ा, हट जा, हट जा बीच में से, हट जा, हमरे गुस्सा चढ़ी बा। अरे नहीं, छोड़ दे रे, छोड़ दे। ले घपा घप, ले घपा घप। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, अरे बच्ची, हमका काहे मारत है रे? अरे राम हो, कहाँ तू बीच में घुसर गई बूढ़ा? निकला हाली से, ना पौबू अब्बे तू। अरे मोरी मैया हो, अरे बापा रे। हट, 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 बगल हो, बगल हो। अरे मटकी, त यही में हमहू के धई के हुमुकी देहे। अरे अम्मा, देखा तो हयू, ये ऐसे तुमका पहिलवा मारती रही होई है। त के तुमका कहे रहा बूढ़ा बीच में कूदई का? ए मोरी माई हो माई, एकदम से दोनों जनी बौराई गए हैं। अरे बप्पा हो, अरे यही घर में रहे के बा दोनों जनी का, यही घर होए, काहे अति मचाए देहे हयू? तिनिका समुझ के रहा दुनौ जनी। हाँ, तो रसोइया काम हमसे अकेले ना होई पाए, इतना इतना मनई खाना हम अकेले ना बनाए पाउब। कह दिया एनहू कुछ कराई लिया करे। ए बूढ़ा, बहिरे का अगर सारा काम हमसे करउबू, गोबर पानी, कोयर पाती, गोरू बछरू, तब घर का हम एक्को काम ना करब। बहरवा से कुल कइके चला आए, त का ये घर में बनाए खवाए न पइहैं? हाँ, हाँ, बहरे बहुत ढेर के कमाओ रहत है, वह भैंसी कोयर खवाए दइहैं, पानी देखाए दइहैं, और सबके दुआरे दुआरे जाके बैठ बैठ बतलइहैं मजे से। हाँ, जातू खेतवा मा से मेड़े मेड़े घास काट काट लउतू हियर हियर, चरी काट के लउतू बोझे बोझ, ओका मशीनी में बलतू, खेप खेप गोबर बहावतू, पानी देखावतू बाल्टी में भरी भरी, और कोयर खवावतू बैठ के भैंसियन का, तब पता चलत। डायु कहियो एक्को टोकरी कोयर, हाँ? बहायु एक्को दिन गोबर। ना कहियो एक बाल्टी पानी देखाए होबू, आ ना कहियो एक टोकरी कोयर छोड़े होबू। आ दूध पिए ताई बड़का भगोना लइके निकरा थिउ। हैं, ज्यादा ही चाही हमका, कमे में नाय बसर हुअत। करे तनहन ऐसे रहबा, काव करइया हया तनहन, आय? कुछ नाय बूढ़ा, ऐसे कहि दिया जाए पूरा खाना बनावे, हम सारा काम करे है बहिरे का। ना बनाउब खाना, तू जा पूरा खाना बनावा। त बैठ के खाबी का? हाँ, हम बैठ के खाब। हाँ, तू हमार माई हुआ ना। चली हम बहरवा से कई के आई और घरहू चली मांजी सैती बनाई और बनाए के दी, तू बैठे बैठे खा, हमार अम्मा हुआ। ए, बस बहुत देख लिहन तोहरे दूनो जनी के। अब आज से दूनो जनी अलगे रहा। हाँ, हाँ, कई दिया अलगे बूढ़ा, धमकी ना दिया करा, कई दिया बुत कई दिया अलगे। ये कई ऐसे रहनी रहे तो हम एकरे साथे रहबो न करब। कई दिया अलगे बूढ़ा, सही रहे। एकरे साथे हम रहई नाई चाहे। हाँ, हाँ, हमरे शौक नाई लागबा तोहरे साथे रहई का। तुहर तो हम मुँहे नाई देखई चाहे। तहार मुँह बड़ा नीक बाटे, बड़ी सुंदरी है। सबेरे सबेरे तुहर मुँह देख लिए जे, ओका पानी न नसीब हुए, दिन भर खाना न नसीब हुए। वाह रे लड़ाका, वाह रे। अरे, तू दुई जनी जवन मेर कहती है ना, ओतना तो टोला पड़ोस में केहू पता है न करती होइहैं। मारी गौवा उजागिर कई दिहु, नाव हमार रोशन कई दिहु दूनो जनी। आज टोला पड़ोस सब बखानिहैं कि चंपा कली दूनो पतोहिया टहल करक मारा अलगे होई गई। इहे तोहरे दू जनी अपने अपने नैहरे सीख के आई रही हू। हाँ, इहे ये सीख के आए हैं। अपने नैहरे में अपने भौजाई से बाजती रही, उहे आए के हियाँ बाजती हैं। हाँ, हाँ, तबे तू नैहरे में खटिया बिछाए बैठी रहत रही मोबाइल लेके मेकअप के है। चाहे भौजाई चाहे करे चाहे ना करे। तबे तोरे केउ देखाई नाई पड़ते। कहियो न भाई आवे न भौजाई आवे, कहियो कोनो झकाई ना आवते। हमार भाई सऊदिया रहत है, 2-3 साल पे जब आवत है, त गरु गम्हीरे आवत है। तोहरे भाईवन खान छुछियात ना आवते कि एक पौवा मिठाइयो न लइके आवे। अच्छा चुपाई मारे रहा, चुपाई मार लिया कहत है दूनो नानी। अब तोहरे दूनो जनी से हम एकदम अघाए गए है। दूनो जनी आपन आपन जौन हुए तवन लइ लिया, अउ अलगे अलगे बनावा अउ खा। जा छोटका, तोहरे नैहरे जवन बर्तन हुए तवन तुहू लइ लिया, अउ तू का लेबू बड़का, तुहू जवन लेके हुए तुहू लइ लिया। ए बूढ़ा, हमरे नैहरे से छोट से बड़ा जतना सामान आए बा सब हमका दिया, हम एक ठो सुई तक ना छोड़ब। ठीक बा, जा अपने अपने नैहरे के बर्तन भड़वा जतना बा सब लइ लिया दूनो जनी अउ बनावा खा, बाकी खियत बारी कुछ ना दियब हम। का पेटवा में ताला मारी लिया बा बूढ़ा, खेतवा बरिया ना देबू तब कहाँ से खाब? हाँ, हाँ, दिया चाहे ना दिया बूढ़ा, खेतवा बरिया डाए रहा अपने। हाँ, ना देबू त का खाए बिना ना मरी जाबे। अरे अम्मा, इनका भतारा त कमाते बा परदेस में, इनका कवन चिंता बाटे? ये तो खाबे बनउबे करिहे जवन मन कहे तवन। रुपया मंगाए लेइहे, बनाए लेइहे, खाए लेइहे, बाकी कौनो चीज के सहूर नाई। हाँ, हाँ, तोहरे तो बड़ा सहूर बाटे, उहे गोबर उठावा, उहे गोबर खा। अपने नैहरे से भैंस पाए है, काहे ना गोबर उठाओ, भतार काटो। अरे बूढ़ा, कान खोल के सुन लिया, जौन ये बहुत कहत ये है ना, भतारा परदेस कमात बा, वसे ना मतलब बा, हमें खेत चाही त चाही। अरे नाही अम्मा, एका खेत वेत कुछ ना दियो, खेत दे दिया कुल हमका। हम जानत है ई घरइन में बैठी रहे, खेते वेते जाबे न करे, खेती बाड़ी सब नाश होइ जाए। एसे अच्छा बा हमहिन के दे दिया, हमही बोई जोती। कैसे ना जाब, खेतवा पाउब त कैसे ना जाब? अब ना जाए पाउब त मनई लगाए के कराई लिया, जानियो। हम करब चाहे जैसे करब। अरे माई हो माई, ई दशा देखा बहिनी, अबले ये घरहू में नाई कई पावती रही, अब कहत यहाँ हम खेतवा में कई लिया बाई। करे छोटकी, ई तो सही बात ही हुए। जब ते घर में नाई कई पावत है, चार छह मनई खाना बने के नाई खवाए पावत है, तो कैसे खेतिया कई लेबी? ए बुढ़ंचा, तुहू अपने बड़की पतोहिया के वारी से रहत हो। जा, वही बड़की के लइके चाटा बुढ़ंचा, जा। नहीं, नहीं, जा बूढ़ा, जा। जा छोटकी के लइके चाटा। बहुत छोटकी के महात हू ना, जा। जा, जा बूढ़ा, जा। का हमरी वरिया खड़ी है? कहाँ हमरी वरिया आई गई बूढ़ा, जा। जा वही बड़की के लइके चाटा, जा। का बारे? केस तो ना हमारे हरिया से हरिया धकी आवत आया। हे बूढ़ा, कुल मिलाए के जतना खेत बारी बाटे हमरे सबका दे दिया, हमरे सब कई लिया। खेत बारी त बही ना दियब। कैसे ना देबू बूढ़ा? नाई, हम खेत बारी ना दियब बही, कुछ ना दियब। अपने नैहरे से जौन बर्तन भड़वा पाए हो, ले जा बनावा खा। चली अबहिन से तोहरे सबके नाव अपन खेत बारी लिखि दी, तबले हमका पूछबे न करा। ना देबू तो का तू यही बुढ़ौती में जाबू खेती करे, हैं? अधिया दे दियब अधिया, जवन खाए पाउब खाब सलिया भर में, और जवन बचे बेच दियब, पैसा जमा कर दियब अपने खाता में। अब ये बुढ़ौती में जात हऊ बर्तन मांजे और खाना बनावे। चुपाई मार के जितना खेत बारी बाटे सब हमरे सबके नाव कर दिया। ना दियब भाई, कुछ ना दियब। ना देबू त पकड़ के ऐसे गटइया दबाई दियब, बूढ़ा मरिन जाबू। हाँ? अरे बाप रे बाप, ये ना कई दावा दिया। चलिन जाए भतार काटो, ना मारब एक हूँचा जाके बहरिया परबो। सुना, सुना, हे बूढ़ा, सुना, जौन खोजवा महका खेत बा, कुल हमका दे दिया। अच्छा, अच्छा, बड़ी चालाक है, जहाँ के खेत नीक बाटे, ओमे बढ़िया पैदावार हुआ था, ओका ये ले लेंगे। खोजवा महका कुल खेत हम लिए बूढ़ा। अरे मोरी माई हो माई, अब तोहरे ताकत ही होई गए खेती करे के। अलगाए ताई दूना दून जोर होइगा दूनो जनी के। हाँ, खेत लिए ताई बड़ी ताकत ही आई गए। ए बूढ़ा, अगर हमका खोजवा महका खेत ना देबू, तो डड़वा पर का कुल हमका दे दिया। चल ठीक बा, जवन तै कहत है तै ले ले, और जवन उ कहत बा उ ले लिए। बस हमका दुई रोटी से मतलब बा, कौनो खान तोहन हमका जियावा खवावा और हमका का चाही, ले ले जा, बोआ जोता दूनो जनी। हट रे मोटकी, हट, हट, हमका जाए दे, हम खेत पाई गए, जाई हम मनई लगवा जोतवाई। हाँ, जा, जा, जा रे नगिनिया, जा। सुना बूढ़ा, खोजवा पर का जितना खेत बा, कुल हमही बोअब। जा, जा, जा बोअब, तही बोअब। अब इन्हन दूनो कलिया कई दिहन बहिनी, अपन दूनो जने जोतई, बोअबे और खाए। हमका एक रोटी से मतलब बाटे, एक रोटी पेटवा भरे के ताई मिली जाए, बस और हमका काव चाही। एक रोटी एरहन खवइहे, हमहू टेंशन मुक्त रहब। और काव करी बहिनी? चल थई अपने बहिनी के मिनहा कह दियब, कह दियब बहिनी आओ ना। और बहिनी आए जाए बहिनी, तब बड़ी बेइज्जती होइ जाए। इन्हन भतार काटिन बनइहे खवइहे हइये ना, कुछ सेवा सत्कार करबे न करिहे, तवन फायदा बलाए। जात है मिनहा कह दिया बहिनी, चली जब कहीं अपने भेंट कर आऊ। खाना लिया खा। कैसे आज सबसे पहले खाना हमें दिया था? तो काव करी? माई दे दिया, माई खाई लिए पहले, तब अबे हम खाब। तोहरे माई वाई हम फाइनल कइले है। फाइनल कइले है? का फाइनल कइले है? उछिन्नी गाड़ू, दिन भर यही घरहिन में जरत ही रहन, मर मर करत ही रहन, ओका तुहे नाई देखात रहा है। अलगौझी कराई लिहन, अलगे होई गयन। मतलब जवन तै चाहत रहे तवन कई डराई। हाँ, हाँ, कई लिहन। अच्छा, अब ते माई से अलगे होई गए, अब खुश रहबी? हाँ, रहब खुश। एक मा रही एकदम कटही कुकुरी भई रही, अब अलगे होई गई ना, अब तोहरे समझ में आए। खेती बारी, गोरू बछरू, लड़का बच्चा, घर दुआर, खाना पीना, जब कुली देखे पड़े ना, तब तोहरे आँख खुले। हाँ, हाँ, हम देख लेबे कुली। अइहो बताई दिया थई, सीधे हम खाए खुए खाए लिया चुपाई मार के, और ज्यादा टाना टाना करबा ना, तो मार तंदिया वंदिया तोहार फूटिन जाए अब। तंदिया का फोड़ देबू? नीक बतिया कहे वैसे बेकार लागत है। ऐसे ना अलगे हुआ जात, कुल देखे पड़े, नैहर, सासुर, नात, रिश्तेदार, सब संभारे के पड़े। हाँ, हाँ, देख लेब, हम कुल देख लेब। यही कचहनिया से तो अच्छा ही रहे। जौने लपटिया रहे ना, तवन कई डरायो। कुछ जवन आगे पीछे बढ़त रहन, अब कुछ ना बढ़ी पाऊ। तोहरी जाति अब जहाँ रहन, वहीं रही जाबे। अब हमार कौनो विकास ना हो पाए। छिन्नी गाड़ू, हमरे जीव का केतना सांसत ही रही, ओका हमहीं जाने थे। तू का जानबा? सेंट पेंट मार के बहरिया रहत रहा, बहरे बहरे रहत रहा दिन भर। तुहे कौन पता? तो केकरे घरे जरन नाई ना आज के डेट में, केकरे घरे नाई ना, केकरे घरे झगड़ा नाई होत। चला ठीक बा, हमें कौनो दिक्कत ना, अलगे होई गएन भले है। नाई, कौने घर में झगड़ा नाई होत, केकरे घर में नाई होत झगड़ा। ज्यादा हमका चिल्ला ना, बताई दिया था, चुपाई मार के खाए खोए खाए लिया। अब हम अलगे होई गए ना, बढ़िया से हम रहब, हमें कौनो दिक्कत ही नाई ना। आठ ठो बर्तन जहाँ रहते हुआँ खटकता ही रहत ही। हाँ, तो एतनो ना खटकत चाही कि खटकत खटकत फूटी जाए। जा फिर जा, अब तो जवन तहिका करे के रहा तवन कई डराए, अब जा रहू फैला हरी। हाँ, जात है, खाई ले चुपाई मार के शांति से। खाबे करब ना, का करब? लेकिन इतनी बड़ी तो गलती कई दे ना, हम ना जानत रहन तो ऐसे कई डरौबी। जय हो सूरजलाल बाबा, हमार बेटवा पतोह भले हमसे अलगे हैं, लेकिन जहाँ रहे तहाँ खुश रहे, सुखी रहे सब। उन्हीं सबके पीछे हमहू एक रोटी सुख से खाई। जय हो प्रभुनाथ की, जय हो भोलेनाथ की, जय हो सूरजलाल बाबा की, जय भगवान जी की। नहाए धोए भैन बहिनी, भूख बहुत जोर से लाग बाटे, चली देखी दुई कवर खाई। दुलहिन, ए बड़की दुलहिन। का बा बूढ़ा, सबेरे सबेरे अलार्म बजावे लागत? अरे दुलहिन, नहाए धोए भय है, भूख बड़ी जोर लागी बा, जा खाना ले आवा। काव कहियो बूढ़ा, नहाए धोए भय है तो हम काव करी? अरे जा खाना ले आवा, खाई, भूख लागी बा हमरे। ए बूढ़ा, हम तोहार हिस्सा खाना वाना नाय बनाए है, और ना हम तुहका बनाए खवाइन पाऊ। अरे अरे, ई काव कहत है रे पतोहिया? उहे बोलत है बूढ़ा जवन सुनत यहा। अब बाँट बिकिर देहे हऊ, त जेका ज्यादा देहे हऊ जा वही कुआरी खा। ढेर थुअर नाय देहे है, दोनों जनी बराबर ही देहे है, आ दोनों जनी हमका खवावा। इज्जत से दोनों जनी हमहू बनावा खवावा और ढंग से रहा। ए बूढ़ा, इज्जत न फिज्जत, हम तोहार हिस्सा खानवै नाय बनाए रहन, और जौन बनाए रहन तवन सब चुकि गवा। दू रोटी बची रही, अबहीं कुकुरिया के दइ दिहन। का रे, अब हम कहाँ खाब? तैका ना जनाई परत रहा है? हम ना जानी बूढ़ा कहाँ खाबू, कहाँ ना खाबू। जहाँ मन कहे तहाँ जा। अरे दुलहिन, हेतना आटा सान के जा, दू रोटी सियक दिया, हेतनी आलू काट के सब्जी छौंक दिया, ना उहे पियजिया काट के छौंक दिया तउआ पे, उहे हम खाई लेबै। यही गर्मिया में 12 दाईं हम खाना ना बनावे जाब बूढ़ा। दाईं सबेरे बनाएन सब खाइन, अब चली अनकी ताई बनाई अलगे से। सोझै बात बा बूढ़ा, हम तुहका बनाए खवाई ना पाउब। जा, जहाँ मन कहे तहाँ खा। का रे बड़की, एक रोटी हमरी ताई तुहका पहाड़ होई गए, चारे दिन खवायो। तू दुई परानी खात हा, तोहार लड़के बच्चे खात हैं, तोहरे सबका नाय भारू भा, हमार एक रोटिया भारू होई गए। ए बूढ़ा, हमसे ज्यादा पंचायती ना करा, आ सोझे हियाँ से निकल लिया कर ले। अरे दुलहिनिया, ला आओ, आधी रोटी हुए तो ला आओ, खाए के पानी पी ली। जात यहाँ कि तुहे ढकेलिन के लई जाए परे बूढ़ा। उठा, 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 निकरा हियाँ से, निकरा, निकरा। उठ के चली जा बूढ़ा कि दुई चार ठू लई लेबू तबे जाबू। ओ ही रे मोरी मैया, यस तोहरे आँखी महके पानी मरी गा मटका। चलिन जाओ बूढ़ा, ना ये पे ढकेलिन दिया तू कहाँ, बुलुक्का जवन छाँट दिया। बूढ़न जाना ही तो। अरे अब तो हिस्सा मिलिन गवा बा ना, घर मिल गवा बा, खेत मिल गवा बा, बोवत जोतत हई, मजे से खात हई, बूढ़ा टूढ़ा खाई चाहे उखाई पारे। जा बूढ़ा, जहाँ मन कहे तहाँ चली जा। बतावा बहिनी, दुई कवर खाना खावे ताई बड़का हमरे एतना झटकत पटकतिया हैं। आज हम इनका कुल खेत बारी घर दुआर दइ दिहन तो हमारे एक कवर खाना अपार होई गवा। चली बहिनी, छोटकी क वारी देखी त। जाई देखी बहिनी, छोटकी खाना वाना बनाए बा, दियत उअत है कि नाय। अलगे रहबै बलमा, अलगे रहबै बलमा, थुअरै बनौबै, थुअरै खाबै, मौज उड़ौबै बलमा। अलगे रहबै बलमा, अलगे रहबै बलमा, थुअरै बनौबै, थुअरै खाबै, मौज उड़ौबै बलमा। जब से हमार बियाह भा बा बहिनी, तब से आज हम पेट भर के खाना खाए है। और बहिनी, जब एकमा रहन, यहरी बनावा वहरी गायब, कुछ बचतै नाय रहा बहिनी। जब तक हमार खाए का नंबर आवे, कुछ मिलतै नाय रहा बहिनी। का रे छोटकी, तू कहाँ चली बूढ़ा? भूख ही लागी बा, तनी कुछ बनाए वनाए हो त दे खाई। काव बनाए है काव? हमरे कुछ नाय बना बा। काहे नाय कुछ बनाए है? काहे का? जा बड़का क वारी खाई लिया। हम तो कहन नहीं बड़का क वारी खाई लेबू, एक मारा तोर हिस्सा बनौबे नाय किहन। अरे बड़का के वारी गयन तो बड़का कहत यहाँ जा छोटका के वारी खाई लिया, अब तोहरी वारी आयन तो तू कहत यहाँ जा बड़का खिया खाई लिया। हाँ तो हमहीं काव करी, हमरे खाना में छिपकली गिरी गई रही, कुल खाना ले जाए हम गड़ाही में बहाई दिहन। अरे का ई तोहरे दुनो जनी रयाल मचाए है? अब हमार खाना अपार कई दिहु दुनो जनी। आज हम खेत बारी घर दुआर कुल बाँट के दई दिहन, त तू सब जनी मलकिन भई हउ, एक कवर खाना हमार पहाड़ कई दिहु। का बाँट के दई दिहे हउ? उहे खेतवा, उहे खेतवा बैठ के चाटी। बिना मेहनत के नाय खेतवा में पैदा हुअत बूढ़ा। हमार मनसेधू दिन भर मेहनत करत बा, कमात बा, साग सब्जी खरीद के आवत बाटे। चली है इनका फ्री में बैठा के खवाई। अच्छा भी है कुल कहबू? हाँ, और काव कही, बड़काऊ के दइया तोहरे बड़ा जांगर रहत रहा, और जैसे हम आए तैसे तोहार जंगरई जरी गवा। कुछ नाय करती रही, एक ठो गिलासो तक नाय धोवती रही, खाए के थरिया घुसकाए देती रही ऐसे। अब आहे खाना मांगे। गेद गेदारा हम पैदा किहे रहन बुढ़ापे के सहारा की ताय। बेटवन का जियायन, पालन, पढ़ायन, लिखायन, काबिल बनायन, पतोहिन के लइके आयन कि हमार सेवा करिहे बुढ़ापा पे। दुई कवर बनाई के देइहे खाब। अब ऐसे ना कहा तू सब जनी। हाँ तो जा अपने बेटवा के लइ लिया, बेटवा तोहार बनावे खावे तुमका। आए के हमरे खपड़ी कब्बे से पकाती है, हमें इन पता हुए, बड़का न पता हुए तोहार, कहने मन से जाए कहा तू। अरे पतोहिया तो तू हुआ, तू ही दे दिया, तू एक कवर खबावा तो का होई जात है। चलिन जायो बूढ़ा, जकरे गेद गेदारा हगौनी शौचौनी करे हो जिंदगी भर, जाओ नहीं कह दिया बनावे खवावे। हमरे लड़कन का कुछ के है? अरे ऐसा ना कहा छोटका, लावा दिया एक आध रोटी हुए खाई ली, भूखिया बहुत जोर लागी बा। कहा था चलिन जाए बूढ़ा, ना ढकेल दिया ना, गिर जाबू दांत वांत टूटिन जाए। हाँ, कहूँ लुढ़कत लुढ़कत ज्यादा चोटाए गए, मर मुराए जाबू ना तो हमका ना कहियो। अरे ऐसा ना कहू रे दुलहिनिया, दे दे दुई कवर खाई ली, जाई वाला री खटिया वापस। चलिन जाए बूढ़ा कहा था, सोझे न मनबू का, लगाई एक आध हूचा। अरे नाही रे पतोहिया, ऐसा ना कर, लाया भतवे हुए दे दे एक आध करछुल। एक करछुल भात ना, एक करछुल जहर लाइक they दिया बब्बा तुमका खाए लियो। चली जाए बूढ़ा कहा था, दिमाग ना खराब करी हमार। करे एकरे माने तहु ना अब देबी हमका खबवा। कहाँ से दी बूढ़ा? कहे जात है छिपकली कूद गई रही, कुल खबवा खराब होई गवा। जा भगवान, लागत बा आज हमका भूखे मारे के परे। जातू मरि जातू तब भले रहा, छुट्टी मिलि जात। उहै बड़की, उहै बड़की, ले तेल बुकवा, ले मींजव खूंदव, ले उनके बेट गदहरन का सियव पालब। उहै बड़की पतोह, उहै बड़की पतोह। तेलै तेल बुकवै बुकवै, हरदम उनके गदहरन का तेल मींजती रहे। जा, अब उहै बड़की, बड़की अपने बड़कऊ के लगे जा, बहुत चाटती रहे बड़कऊ का, जा, उन्हीं के लगे जा। यस ना कहा दुलहिन, बड़कऊ का मानती रहन त तुहूँ का मानती रहन। यस नाई ना कि बड़कऊ का खाली मानत जानत रहन, तुहैं ना मानती रहन। अब चाहे जवन कहा। बुढ़ंचा नाही तब बहुत बड़कऊ का लइके उड़ाहती रहिन, जैसे हम नाई जानित कि बड़कऊ साथे केतनी फुलौरी छाने हैं। आए रही खाना मांगे, खाना दियब इनका बुढ़ंचा का। दियब खाना, अब्बे बूढ़ा खाई लिहू चारों हाथे। खाना ना, चार चूल्हा का आगी दइ दियब। अरे माई हो, हमें नाई सोचे रहने कि ई दिन हमका देखे के परी जाए। दोनों बाँटी बाँटी लइ लइहैं, तो हमका एक रोटी के मोहाल कइ दइहैं। खेत बारी घर दुआर कुल बाँटी बाँटी लइ लिहिन, अपने अपने खाए खाए घरे घरे घूमत हैं, बतलात हैं। अब हमें खाए ताई नाई दिही एक्को जनी। वह देखा, वह टहरती हैं एक जनी, हँसी हँसी बतलाती हैं। जनाई परत बा कि इनके सबकी केस हइये नाई न केहू। हे भगवान, ई दिन हमरे ऊपर आइगा। अरे मोरी माई, अब हम कहाँ जाई? मेहरारू हमार मिनहा करती रही भइया कि ना जा बराती, ना जा बराती, ना जा, लेकिन हमार जियरा ही नाई माना। आखिरी लगन ही रही, जाए के खूब दबाई के खाई लिहन। आ ऊ मेर पेट झरत बा भइया, ऊ मेर झरत बा कि काउ बताई। यह जान लिया भइया, 12 बजे रातिन से दौड़त हई, अउ अबहीं ले जान लिया स्पीड रुकी नाई ना। जेतना आइटम खाए रहन भइया, वसरी वसरी सब निखरी गा। कौनो फायदा नाई पायन बराती के। अरे बनवारी भइया क अम्मा कैसन हियाँ बैठ के रोवती हैं? काव भा काकी, काव भा, काहे के रोवती है? अरे सुखे भइया, जा तू जहाँ जाता, का तुमसे बताई, तू हमार दुख ना हरि पउबा। अरे नाही काकी, ऐसे काहे से ना दुख दूर कर पाउब? बतावा तउ, काव भा तुमका? जैसे बनवारी भइया तोहर बेटवा हुआ, वैसे हमहू का अपने बेटवा समझा काकी। नाही भइया जा, का तुमसे बताई? ए काकी, तोहार पड़ोसी भले हई, लेकिन तोहरे बेटवा से ज्यादा हम तुहका मोहाई थी। चाहे जवन कौनो बात हुए, बतावा हमका काकी तू। काहे तू रोवती अहा? अरे कुछ तो बतावा काकी, के सहिया रहिया पाइक बैठी है। अरे भइया, जब कुछ नाई सुझात त मनई के रास्ता है, सड़क ही नाई देखात। अच्छा, समझ गयन, घर का ही मैटर हुए। अच्छा हे काकी, खुल के हमसे बतावा काव भा, कि जान हम वही लायक होई कि तोहर प्रॉब्लम सुलझाई ले जाई। अरे भइया, उन्हीं हमार दोनों पतोहिए जवनिया हैं, वही घर हिन मा ले कचर दुम, ले कचर दुम, रोज दुइनौ बाजे, ऊ बजाई बाजे, ऊ कौ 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 कौ, झोटा नचौवल करे, मूड़ फोरौवल कइ दिए। का कही भइया, देखत देखत हम एकदम उबियाई गयन। तब के एक दिन दुनों कहीं हमका अलगे कइ दिया। हम कहन जा, जौने में खुश रहा उहै सही। बस भइया, दुनों का अलगे कइ दिहन। तो दुनों हमसे कहीं कि हमका खेत दिया, घर दिया। अब भइया, खेत घर दुनों जनी का बाँट दिहन आधा आधा। अच्छा। अब भइया, जब से अपन कुल प्रॉपर्टी उनके दुनों जने का नाव कइ दिहन, तब से वह दुनों जनी हमका एक ठो रोटी का मुहाल कइ दिहिन, हमका खाना ही नाहीं पूछतिन। उनके लगे जाई त कहिहैं जा उनसे मांगा, उनके लगे जाई त कहिहैं उनसे मांगा। अच्छा, मने दुनों जनी के दइ दिहु, अपन हिस्सा ही नाहीं लगाए? नाही भइया, हम कहन 4 दिन हमका जिए के बा, हम काव करब हिस्सा हसिया लइके। आहि रे मोरी मैया, जा काकी, इहे तो कमवे गड़बड़वाए दिहु। अच्छा चला, कौनो बात ही नाहीं ना, लेकिन ए काकी, हमरे रहते तू कौनो टेंशन ना लिहू। चला तू हमरे साथे हमरे घरे, हम तुहका अच्छे से खवाउब, पहिराउब, रखब। तबले मन कहे तबले हमरे घरे रही काकी, जब तक तोहर बेटवा आए न जइहें तुहें आने, तबले हम जाए न दियब। नाही रहै दिया भइया, का हम तोहरे साथे जाई? हमार आपन बेटवा पतोह हमका नाहीं पूछत है, त का हम तोहरे साथे जाई? कई दिन हम तोहरे खिया खाब? अरे काकी, ऐसन कौनो बात ही नाहीं ना। जई दिन तुहें खाए के मन कहे, रहे के मन कहे, तई दिन रही खाए। पूरी जिंदगी हम तुहें खवाए सकी थी बैठाए के। कहो काकी, का हम तोहर बेटवा ना हुई? बतावा। सही कहत ह भइया, चला फिर चली तोहरे खिया रही। हाँ काकी, उठा, उठा, चला हमरे खिया चला, चला हम तुमका खाना दी पहिले। गए रहन कंडी पाथै, का जानी कौन भतार काटी रोज हमार कंडिये निकाल लइ जात है। अबहीं काल्हिन भीतहुर खड़ियाए क आयन, तीन लाइन पूरी कइ देहे रहन। अब आज जाके देखत हई, तीसरकी लाइनी मा से 10 कंडी गायब बा। ए चोट्टिनिया भतार काटी, का जानी कौन टेम मा मौका निकाल के जाए के उठाई लावथिन हमार कंडिया। अरे का वा हो मलकिन, का वा बरबराती है? का वा कुछु नाय, गए रहन कंडी पाथै। अच्छा ई बताओ झिनकुआ के माई, जब से हम आए हई तब से देखत हई माई हमका एको दाई नाई देखात बिया। कहूँ गई वई बा मामा वामा किहाँ का? का जानी कहाँ गए हैं तोहार माई, हरदम तो गायब रहत हिन। उनका तो हमरे कुछ समझे में ना आवत, कहाँ रहत हिन, कहाँ आवत हिन, कहाँ जात हिन। जब से हमरे देवरानी जेठानी क अलगी बिलगा कराए हैं, तब से उनके घरे गोड़ा नाय रुकत। कहूँ ननियौरे, कहूँ मौसियौरे, कहूँ नैहरे, हरदम उड़ी रहत हिन। एक दिन तो जाके देखन हो, हुआँ स्कूलवा के जौन छिटकहवा बाटे, हुआँ बैठी रहिन मुँह फुलाए रहिया मा। गयन दौरी दौरी वही घामे मा, गोड़े पे गिर परेन। हम कहन, "अम्मा, रिसिया ना, नाय छोटकी तुहे बनाई खवावत बा, चला हम बनाउब खवाउब, तोहार हाथ गोड़ मीजब, तोहार कपड़ा लत्ता छाँटब, चला अम्मा चला।" लेकिन जब कहा बुढ़िया टस से मस भई हुए, वहीं की बैठी, वहीं की बैठी रह गई बुढ़िया, आई नाय हमरे साथे। ना उठी बुढ़िया तो ना उठी, तो काव करी, हमहू खिसिया चली आयन। कई दिन का बात हुई? 4 दिन भवा। उनके कोठरिया में जाके देखे रहन है, देखन तो बिस्तरा उस्तरा वैसे बिछावा रहा, तो का मोड़ मार के धई दे आई, बाकी उनके पता नाहीं ना। एकरे माने हमरे माई क पता नाहीं ना? अरे गए होइहैं अपने बहिनी खियाँ। कुछ बा का मौसी खियाँ? अरे कुछ बाय वाय ना, उन्हन बिचार तोहार मौसी अवैया रहिन, तब आई ना है, तो उहे गए होइहैं भेंट भांट करे। अच्छा, अब समझन। हम तो कही कहूँ हमार माई हेराए वेराए तो नाई गए। अरे तोहार माई दुनिया क हेरवाई दिए, वही का हेराई है? तू सब जनी ना चाहे जवन कराए दिया, यही घरइन में बैठ बैठ झगड़ा मचाए मचाए हमरे माई को यहर वहर कई दिहु। अच्छा ई बतावा, इतना दिन से हम आवत जाती रहन, अकेले रहन है, कहियो झगड़ा हुअती रही ही? अगर हमरे में कमी हुअत है तो पहिले न झगड़ा हुअत कि छोटकी अउते तबे झगड़ा हम करी? अगर हम झगड़ालू होइत तो बूढ़े से हम अलगौजी कई लेती, लेकिन जानता है जब से ई छोटकी आए बा ना तब से घर का माहौल खराब भा बा। जब से ई आई गए ना तब से मारी से रिश्ता नाता सब तहस नहस कई दे। अरे तू बड़ी रहू, तू ही संभारी लेहे हुआ तू। कहाँ ले संभारी? कितना हमही संभारी? जब सब बर्बादे करे लागा है तो हमही कितना संभारी? अच्छा चल ठीक बा, ज्यादा पकड़ पकड़ ना कर, चल खाना वाना दे खाई ली, सोई जाई, और बिहान हम माई का आने जाब। मौसिन खिया तो गई बा? हम ना जानित कहाँ गई, कहाँ नहीं, हमसे बतावत ही बूढ़ा। हम तो जैसे उनका दुश्मन हुई, हमसे कुछ ना बतावती। हाँ, दुश्मन समझा थी, खाली अपने ख्याल रहत है, माई क हमरे ख्याल ना रहत तोहरे सब जनी का। अगर हमरे माई क ख्याल करत हुआ तू ना, तो आज पता ना कहाँ पहुँची हुआ तू सब जनी। नहीं, ना ख्याल करित। अरे ना ख्याल करत होई तो बूढ़ा पछवा ना जाइत गोड़े गिरे कि चला बूढ़ा हम बनाउब खवाउब तुमका। खाली मुँहे पे बन तू बरत हू हमारी जान, तू कर तू कुछ ना है। सबका मनसेधू है, अपने मेहरारू कहा मानत है, लेकिन हमरे एक जने उछिन्नी गाड़ू है, हमार बतिये ना मानते। अच्छा काकी, ई बताओ, अपने लड़िकवन से तै खुश है कि नाय? अरे सुखे बेटवा, का बताई, अपने लड़िकवन से, अपने गेदहरवन से तो हम खुश हइये है, लेकिन इन्हीं पतोहिए नाय हमरे कहे में हई। अच्छा ई बताओ काकी, देखत हई तै हमरे घरे रहत ही तब उदास ही रहत ही, ई बताओ तै अपने परिवार में रहे चाहत है का? अरे भैया, के आपन परिवार छोड़ के कहूँ जाए चाहत है? रहे तो हम चाहबे करी थे अपने परिवार में, लेकिन उन्होंने नहीं हमें राखे चाहते। चल ठीक बा काकी, हम तनिका एक ठो उपाय बतावत हई ना, यह सब उनके सम्मान है जानी है ना कि जस चाही ना। हाँ। और का, खाना पीना कुल पूछी है तुहका, दौड़ दौड़ गोड़े गिरी है तोहरी। अच्छा। हाँ, कहा तो बताई। अरे मोर भैया, अगर ऐसा कुछ हो जाता तो बड़ा बढ़िया रहा। अच्छा तो सुन काकी। समझ गई हो? अरे भैया, एकदम सही कहा। अरे हमार लाल, तू तो बढ़िया बढ़िया उपाय बताया। हाँ, तो ऐसे करा काकी, बिहान चला। ठीक बा भैया। अपने कमरवा का, अपने पेटिया के चबिया त हम लेहेन हई। चलत हई, अबहीं केहू कौकाती नाई ना, घर में हाला से हमका केहू रोकी ले। अरे मोरी माई हो, ई बुढ़िया काव करे आई बा? कहाँ रही इतना दिन ले? आज बड़े ताव में जाती बिया। जाई देखी तो। चला, जौने ताई आए रहन तवन काम होइगा, अब चली निकल ली हियाँ से। अरे मोरी माई हो, अरे बापा रे, ई बुढ़िया तुरंत आई, तुरंत पेटी बक्सा खोल के कावा लइके जाती बाटे। अब तो हमें देखत पड़ जाए, कहूँ बुढ़िया कौनो घोटाला ना कई दिए। हे, हे बूढ़ा, हे, हे, रुका, रुका, कावा लइके जाती है? काव करबू, चाहे जवन लइके जाती होई। अरे हे बूढ़ा, कैसे ना देखबू, कावा लइके जाती है? देखी बूढ़ा, देखी कावा लइके जाती है। हटिन जाई, चलिन जाई हियाँ से। का करे देखाई तुमका? बक। अरे मोरी माई रे, ई तो खेतौनी का कागज हो। ई बुढ़िया कौनो गड़बड़ घोटाला करे जाती रही का? जाई बड़की जिज्जी से बताई। जिज्जी, ए जिज्जी, अरे ए जिज्जी, कहाँ है हो? आहाहाहा, अलगे रहे के मजे कुछ अलग बा। से अलगाई गई अपने राज बा। अपने मन का आवा, अपने मन का जाए, अपने मन का खाए, अपने मन का पहिरे। मजा ही मजा बा। बड़की जिज्जी, ए बड़की मैया रे, अबले तो गारी से बात निकरती रही, आज बड़की जिज्जी कहती हैं। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, गजब होइगा। कौन गजब होइगा? बूढ़ा मरि गई का? अरे नाही बड़की जिज्जी, बुढ़िया मरी नाई ना, अपने सबका मारे पे लागी बा। अबहीं देखेन है, झोरवा भर के कुल घरा का खेतवा कगजवा लइके गई कहूँ। आय, ई का कहत है? हाँ बड़की जिज्जी सही कहत है, अपने दोनों जनी झगड़ा के चक्कर में लागत बा सब कुछ गंवाई दियब। अरे नाही, यह ना होए दियब हम। सब फिर चला बड़की जिज्जी, जल्दी चला। अरे मोरी माई हो, केतनी दूर चली गई बुढ़िया, अबहीं यहीं कहीं देखेन जाती रही। अरे चल चल, दौड़ जल्दी दौड़, ना बुढ़िया चली जाए। अरे मोरी मैया रे मैया, दौड़त दौड़त आफत आएगा, केतना लंबे चली गई बुढ़िया। अरे बड़की जिज्जी, वह देखाती है, वह जाती है। खदेर ले जल्दी, खदेर ले, खदेर ले बुढ़िया का। अरे मोरी माई रे, 3-4 दिन में काव खा लीस बुढ़िया, एकदम जवानी होई गए, जवन मेर दौड़ती बाटे। अरे भतार काटो, जल्दी जल्दी चल तू। ए सुखे बेटवा, अपने घर के, अपने खेती बाड़ी के, जर जमीनी के, जेतना कागज बा, कुल हम उठाई लाए है। चला, सब जमीन तोहरे नाव लिख दी। बुढ़ापा में जब हमार बेटवा पतोह हमार साथ ही नाई दियत है, और तू ही हमार सेवा सत्कार करत है, खवावत पियावत है, तब हम का करे अपने बेटवा पतोह दी, तुहिन का ना दई दी? अरे मोरी माई हो, अरे दखिनाही, ई तो गजब होइगा। अरे नाही अम्मा, तोरे गोड़े गिरी, ऐसा ना करा। जब जमीन कुल दे देबू उनका, तो हमरे सब काव करब? अरे अम्मा, ऐसा अनर्थ ना करा, हमरे सब कायम ना रहि जाबे। हम का करी, कायम ना रहि जाबू तो? काव करी जब कायम ना रहि जाबू तो? भले रहे, वैसे तोहरे सबका चाही। जब तू सब जनी हमका एक कवर खाना ना बना के दे पाबू, तो कौने काम का हयू? काहे हम तोहरे सबके नाव जमीन जायदाद लिखी? अरे नाही अम्मा, हमरे सबके बारे में नाही, कम से कम अपने नाती पोता के बारे में सोचा, अपने बेटउवन के बारे में सोचा। अरे, ऐसे बेटवा कौने कामे का, जौन अपने मेहरारून का नहा रखी पावे। अरे नाही अम्मा, तोहार बेटवा तुहे बहुत मोहाते, जब से हेरानी हो तब से हेरते ही है। नहीं रहे दिया हमका केहू हेरे का। हम जात हई, जर जमीन आपन कुल लिख दियब सुखवा के नाव, आ सुखवा हमें जिंदगी जियाए खवाए सेवा पाती करे वही दे दियब कुल। अच्छा, तब बा ये मोटकऊ कहत रहीन हमसे कि तोहार माई मौसियाने गए हैं। रह जा मोटका, उठा, उठा, अब्बे हम तुहका मौसियाने पठाई थी नीक के आज। ए झिनकू बप्पा, अम्मा से कहि दिया मानी जाए, ना खेतवा बरिया सुखे के नाव करे। हम अम्मा के खूब सेवा करब, उनका रोज नहवाब गरम पानी से, खौलाए खौलाए। हाँ? आ तेल गरमाई के उनका मालिश करब, नहवाउब, कपड़ा छाटब, खाना खवाउब, कुल सेवा करब झिनकू बप्पा। कहि दिया जमीनिया ना लिखे सुखे के नाव। कलुआ बप्पा कहाँ है हो, कुछ तुहू बोला। कहि दिया अम्मा से ना लिखे जमीनिया। हम बड़की जीजी के भरोसा ना रहब, हम अपने हाथे से बूढ़ा के मालिश करब, उनका बनाउब, खवाउब, उनका कपड़ा लत्ता छाटब। मालिश तब अब्बे हम तोहार करी थी नानी। उठा दोनों जनी उठा, हम तो तोहरे दोनों जनी का अखिया खोले ताई ई सब केहे रहन है। आखिर जर जमींदारी लेके हम काव करबे, सब तोहरे सब कहे हुए। नाही माई, एक दाई भोग लिहे है, दोबारा उ गलती ना केहे। जबले तै जिंदा रहबी तबले घर दुआर जिम्मेदारी तोरे नाव रहे, जब तै ना रहबी तब दोनों जने बांटब आधा आधा। अब बाकी इनके दोनों जनी के परसदवा तब्बे हमरे सब बटबई करब आधा आधा।